भर दे तू, तसला मन बहा देत ही ना। ठीक है, ता प्रमोशन करा देब अबकी, जानता है? तू का करती है, जौन हमार प्रमोशन करोगे? अरे, हमार का मतलब, अबे माटी भरता है ना। हाँ। अबकी ले चलो गोबर भरवाउब, पाँस, पाँस। तू रहा। विधायक जी, विधायक जी, विधायक जी तो घर तो बड़ा चंपुआ बनाए हैं। विधायकी लड़े से पहले इनके दुइये कमरा रहन, अब तो पूरा महल बनवा दिहे हैं एक। हमका लागत विधायक जी ना घर के तरक्की के आगे गाँव के तरक्की भुलाइ गए। विधायक जी। का हो गया? ओ, विधायक जी कहाँ भाई? चला। यार, जब बोले थे काम हो जाना चाहिए था, क्यों नहीं हुआ? तुम लोग यार ऐसे ही काम करते हो। चलो ठीक है, हाँ, उसको करवाइए फटाक से। विधायक जी नमस्ते। नमस्ते। का काम है? ओ, विधायक जी, आप विधायकी लड़े से पहले कहे रहेन कि जौन आटे गाँव में बहुत तरक्की हुई, हमका कौनो तरक्की ना दिखात है। अब तोहका नहीं दिखात यार, का करी हम, बताओ? हम कहते विधायक जी, आप हमरे खिया वाला उहे चकरोटवा बनवाए दें। हाँ? अरे चकरोटवा ना सही तो जौन आटे हमरे दुआरे कम से कम नलका गड़ाए दें। मेहरारू हमार पानी भरे जात बहुत दूर, ओकरे गोड़े में छलका पड़ जात है। हाँ? और प्रधान जी, आप कह रहे हैं कि जौन आटे मड़इया हमार चुअत रही, ओकर जगह पे दुई कमरा कह रहे हैं बनवावे, वह बनवाए दे कम से कम। हाँ? ठीक है विधायक जी, आप भूल के भी हमरे खिया जइहें ना। काहे? काहे कि जौन मेहरारू हमार बहुत गुस्सान है तोरे ऊपर। तू काहे का? विधायकी लड़े से पहले बहुत वादा करत रहे ना। हाँ यार, सिंगापुर घुमावे के वादा करे रहे। सिंगापुर घुमावे के बात ना करते विधायक जी हम। अरे हमार कहे के मतलब है, आप ओसी वादा कह रहे हैं कि जौन तहाँ मड़ई गिरवा के पक्का घर बनवा देब ना, तब से आप विधायकी जीते के बाद दुआरे दिखाई न पड़े, वह संझा सवेरे रोज गरियावत है। अच्छा, तू छबीला क मनसुख है का? नहीं विधायक जी, वो हमार भौजी हैं। अच्छा, हलबला। हाँ, हाँ, हाँ। हाँ यार, वादा जरूर कर रहे, लेकिन दिक्कत जिन ले, अब ये सांसदी वाला चुनाव हो जाए ना, हाँ, हाँ। तो फिर सबको मिले कार्यक्रम, मतलब काम करे क्या? ठीक है विधायक जी। अब आज जनता यार सब बंद हो गया, बस्ता उस्ता जमा हो गया है। अच्छा, अच्छा, वह हमका रोज संझा सवेरे गरियावत रहे, हमसे सुना ना कि हम कहे आज जाते हैं मिल के आओ विधायक जी से। हाँ, जा तसल्ली दे दे, हाँ। चला ठीक है विधायक जी, कमो पर करा देंगे हम। कमो तो होबे करे, मेहरारू के बात यह है। ठीक है, चलते विधायक जी, नमस्ते। नमस्ते। भरबे अहमन? भरत ही, पहले जौन बराबर कैली तब तसलवा रखे भी ना। हाँ, हाँ, करा। अपना तो कुछ करे के ना कहा है। नहीं, इतना दिन से, इतना देर से परेशान है। का परेशान है? कहत ही बे? कहा? अपने सब कब भी ऐसे मजदूरी कीन जाए? जब बियाह ना हो जात। अरे सारे नहीं के बियाहवा कैसे न कैसे होबे करे। ई सोचा जिंदगी भर ना करे के पड़े हमका तो कहिए फरुआ तसला लइके। तो का बा, तनख्वाह मिलती है, मेहरारू मतलब लिपस्टिक उपिस्टिक खरीद खरीद लावा जे। घंटा ले आउबे लिपस्टिक उपिस्टिक बतावता। इतनी महंगाई में 200-200, 250-250 के एक लिपस्टिक मिलत है। और जनते है मेहरारू दुकानी में हिल जाती ना, 8-8, 9-9 हजार के बिल बनवाती। कतो फाउंडेशन लेइहैं, कतो क्रीम लेइहैं, फेयर एंड लवली लेइहैं, यही बिलाई जावे तू। तो का हो, मतलब कुछ दिन में छोड़ देबे और कुछ पकड़े होए, ओमन का है? हाँ, ये यार पढ़ ले होई तब अपने सब क्यों ना। तब कुछ ना करे, भोच्चड़ रहा तब तो। अरे हमार ना, तू आपे देखा, जब तोहरे अम्मा जौन आटे स्कूल पठवाए तो जाए करारी में बीड़ी पियत रहा बैठ के। कब पियत रहे, कब देखे रहा तू हमका? अरे सथवा मऊ रहत रहे ना। हम कहते हम पियत रहे, पियत रहे, लेकिन तोसे ज्यादा नंबर लाए रहे कि ना, हम बतावता। अरे वह 2 नंबर ज्यादा लाए ले, बतावता ज्यादा लाए रहे। हाँ, लायत रहे है, फालतू ना बोला, तोसे ज्यादा कमाई था हम, अगर हियाँ घसीट लाया मऊ का। कमात है तो हुआँ 300 रुपये दिहाड़ी करता है, हियाँ 350 मिलती है, हैं? बात करता है। हमका 350 ना चाहिए, चला हम जाते फिर। अच्छा नहीं यार, एक लेबर कम पड़ता है ना, हमरे साथे ऐसे रहबे ना तो ओका जौन 8-9 हजार महीना कमाओ करब। ठीक है फिर यार। हाँ तो ठीक है, ऐसे करे, ले जा एका जौन आटे। हाँ। करे ना, ये भाई आ जइहैं ना तो दिहाड़ी अरे यार, काट। तू मटिए नानी करती है तो उसे पता नहीं क्या होगा, वो धरते ना कहे यार। अरे यार, एक तू उदाहरण है, हमसे फरुआ कम चलावत बनता है यार, तू चला के देखा तो। हाँ। हाँ यार, तू तो फरुआ चला लेते है ना। काम करे क जिन कहा, बढ़ा बढ़ा जाना, मतलब काम करी, हाँ, हम ऐसे ऐसे बोलता है। बढ़ा के ना बोलते बे, उहे कहत यार, हम घरे कमो करी, बहरे कमो करी, जू भी आई गया बे हमार। हम अब बता दे, अब लखन ना, हम ना करब। भर दे तू, तसला मन बहा देते ही ना। ठीक है, ता प्रमोशन करा देब अबकी, जानता है? तू का करती है, जौन हमारा प्रमोशन करोगे? अरे, हमारा का मतलब, अबे माटी भरता है ना। हाँ। अबकी ले चलो गोबर भरवाऊ, पाँस, पाँस। तू रहा है, समझे कि नहीं, प्रमोशन हमारे करावे के। ये लेबर, ये हम का कहती, प्रमोशन कराइए हमारे। रुका, बहा के आई तो भराए। नहीं ले, और ले जा। ले, रख दिया। हम तोरे काम तीने फरुआ माटी डालत रहे, तू हमरे काम पाँच फरुआ भरता है। ना, ये बेगारी करे आया है तू। बेगारी ना, दिहाड़ी करे आई बे। हम तो कहते बे, हाँ। चला पहले एकदम बैठ के सोता लेवा जाए, पानी सानी पी लेवा जाए, तो आगे काम करा जाए। चला। अब अरे राम हो, थकाई लाग जात यार, कमो करत करत। कहत है यार। का? सब कुछ ठीक है यार, लेकिन यार हियाँ के मालिक एक मतलब गड़बड़ी है। कौन हो? सिर्फ पानी पिया देन, खावे कुछ देबे ना भैन यार। तोसे एक बात बताई बे, बिगड़बे ना? ना है, बोला। जानता है, मालिक बहुत सही है, ऐसी बात ना है ना। 20 रुपया गुटखा बिना दे रहे हैं, 10 रुपया बिस्कुट बिना। ओका 30 रुपया हम धइ ले भाई जेबी में अपने। जौन कहता। अरे भूख लागी, हियाँ अटक के मारा तही, खाए बिना नहीं रहे, अपने जेबी में धइ ले यार। ओन दे मौका। चलो ठीक है, 10 रुपया तू ले ले है ना, कम मारता है। हाँ तो मारा तो ये बिगड़े खातिर रोके रहे ना। और इसे देखा, ई 30 रुपया हमरे बनत, काहे तू जौन आटे यार, तसले से जौन माटी ढोवत है और हम निहुरे निहुरे देखत है, भरत है, पनिया अकड़ जात है यार। जौन भाई हम भरत रहे हैं का? एक दाँय भर दे, बतावत है तू 10 रुपयो लेबे। रहा तो जिंदा, उहे 10 बहुत है। बहुत आराम मिलता है। अरे तो आराम करबे, आराम ना मिले। अगर मालिक आ जाइए ना तो अब जो ना डंडा कह देंगे हम तो, कहिए पता ना कब से बैठा है इन्हें। कहा थे सत्यम? हाँ बोला। सोचा अगर 1 करोड़ रुपया पाई गया तो का करबे? हम पाई जाई तो? हाँ, हाँ, का करबे? हट रे, हट, हट साले, हट, हट। काहे बे? कौन है रे? ये कौन है रे? अरे साले, तोहार दोस्त हम। हट साले, भाग भिखारी से, भाग। भिखारी ना, हट। अरे यार, गजब मनई है, तू बतावत है। सान के हमार हैसियत देखत है, करोड़ मालिक है, समझे? का करोड़ मालिक है, बतावत है? ए, मारत है। अमीर है, तोसी अमीर है, सारे तू लेबराना करत है। लेबराना, तू करत है लेबराना भाई। बतावत है। हाँ, तो करोड़पति यही हम ना। कौन कही चीज हो? तू ही तो भाई कहा करोड़पति होइ गया तो। तर साले नहीं के। तो? हम सोचे कहे, तू तो मारे लाग गया। तो हम सोचे होई गए, मतलब कि जा भाई। मान ला तू पाई गया तो? कि हम? हाँ। हम अगर 1 करोड़ पाई गए ना, जानता, पहले जौन आटे एक गाड़ी लेब चार चक्का, हाँ। ओकरे बाद बड़ा घर बनवाऊ। अच्छा। जानता है? हाँ। ओके साफ सफाई देख रेख करे भी ना, तोरे सब 10 नौकर रखब भाई। हम नौकर ही रे? हाँ? अरे तो भाई का करता, नौकरी तो करता, वैसे हमरे खिए नौकरी कैले का छोट को हो जावे तू? सन के जब हम कहे का होगा थी, करोड़पति भगावत है तो नाही, अपने दाव हमका नौकर रखी है। कौन जरूरत ना आया सारे के तोरे के मालिक ही नौकरी करे हमका। अरे बे, ये 9000 पावत है, हुआं 15,000 देबे, और का चाहिए बताओ? ना चाहिए हमका, तोरे के बिल्कुल ना करो, जाए तो हमका 1 लाख देबे। 1 लाख ला, तोहार शकली बा, तोहार शकल 50 पैसे के नहीं, तू 1 लाख के बात करता। काहे मारते बे अब? साइन के भी लिबराने करता है का जिन भूला। ए, पाई ना आया तू हूँ, जैसे हमका कहा। सही कहा था, का करे, सुधिन कराए दे, हम सोचे 1 करोड़ पाई गए यार। 1 करोड़ पाई गए, चला हुआँ खटा अब। चला, नहीं भाई, मालिक आ जाइए ना, जितना तू मारे है ना, उससे ज्यादा मार के बहाई देंगे। चला। इन्हन फरुआ पलरी रख के कहाँ चला गए यार? दिखा देना इन्हें। एक बगिया का डीरे डीरे साफ करे, साफे नहीं कर पाना बेटा। पैसा मांग के भाई चला गए हैं। हो गया है टाइम दे, 6 बज गया है। मालिक। और डीरे कहाँ चला गया यार? कमवा कब होए पूरा? कमवा है जे मालिक, के जानता है, गर्मी पड़ती है बहुत, पेट झरत रहा, नीक लग रहे, जौन आटे जंगले में डब्बा भुलाई रहन लग जाए ना। का रे। हाँ। तन्ने के हम, कहाँ हमार पेट झरता है? अरे झरता है बे। मालिक, अरे खुजली रहनी जाँघी में। के खजली खजली हो गया हूँ? नहीं मालिक, ये आमे के डारी बैठ के ऐसे ऐसे रगड़त रहन। चुप! काम नहीं करे, बहाना बताओ, दुनिया कह जाता को सबे। खजुआवत रहने जोर जोर से। ना काम करे को, सीधे चला जा घरे, पैसे ना मिले, ठीक है ना? कि तो काम करो जल्दी जल्दी। नाहीं मालिक, जौन अटा हम तो आप ऐसा करते रहिए ना, करत रहन है। हम जानते हैं, दोनों जने वैसे है। ये भी ना साथ हैं, दू जने आवत है, जहाँ जात है। नाहीं मालिक, ऐसी बात नाहीं ना, बगीवा साफ कर दीने, तनिक ये अगवा बचा रहन, बिहान तक हम एका साफ कर देबे एकदम। बिहान काम है, बिहान तक का साफ कर देबे? मालिक, हम दू जने करोड़पति हो जाला ही ना, ये कहें। हाँ तो जा, निकल लगे, तो काम ना करो, जा। तो अब रात सबको ना बताई दिया। जा, पैसे से ना मिले, तुझे करोड़पति हो गया, जा, कामो ना मिले, जा, निकलो। चली हो कि करी? चलबे का करबे हियाँ? निकल ले चुपचाप, पैसा नहीं मिले, जा।